ललकी भतार काटी, का मजाक करती बाटी? हाली हाली नाई मशीनिया डोलाए पावती बाटी? अबे तोरे बाबू जन के खेते खाना लइके जाए के बाटे। हे हमार बड़की जीजी, ढेर बाती बोला, बताई देत बाटी, समझलू ने? मशीन या तो डोलती नाई बा, एतना ढेर ढेर लगावती बाटू। आवा आवा, तू ही हिंचा, पता चली कैसे मशीनिया डोलाई जाला। जैसे मालूम पड़त वैसे छुच्छा मशीनिया डोलावे के बाय। एतना भरी भरी के ठूसी ठूसी लगावती बाटू, डोलती हइये नाई मशीनिया बाय, जाम होई गयल बाय। और हम तोहरे के नहीं नाई एतना जबर बाटी कि हाली हाली बाली नाई, आ तू बाटू जबर तो तू ही आई के बल तू ने। मौसी नहीं ते तोहसे एको काम नाई सपरी। अब्बा लगावे के कहब तबो नाई ढकेली पैबू, नाई लगा पैबू। कहबू हमरे झंगरा नाई बाय, कैसे बड़की जीजी ढकेली? और जब लगाइब त बलाई ना, और जब बालब त लगवाई ना। ए हमार बड़की जीजी, तनी हमारा दुब्बर पातर हीरोइन जैसन देहिया देख के ते डराई जायल करा। ई अपन हम हीरोइन कट की नहीं देहिया बनवले बाटी, ई कुल बाले छाटे खातिर। अब इहे कुल काम धंधा रहि गयल बा हम्मे। अगर हमार बड़की जीजी हम शहरे में रहित ने, त मॉडलिंग हीरोइन रहित। एक दाई हम्मे हमार बड़की जीजी, हम्मे हीरोइन के रोल केहू दई देत कौनो डायरेक्टर ने, त जानी ला हमार बड़की जीजी, हम पूरा फेमस होई के देखाइत। भतार काटियो, कौने वर से लागत बाटी हीरोइन रे? या दुई चार ठी जुल्फिया जन बरवा काट के लटकाई लिहे बाटी मुँह पे, यही से अपने आप के हीरोइन समझती बाटी। आ? न मुँह का कटिंग फैशन के ए बा हीरोइनिया बनले बिना दुब्बर भइल बाटी। हे हमार बड़की जिज्जी, तू आपन वही कटिंग फैशन निहारा, हमरे तो समझे में नाई आवत हमार बड़की जिज्जी, कौने ओर तोहर हाथ बाय, कौने ओर गोड़ बाय, कौने ओर मुँह बाय। जतनी खड़िया बाटू, वतने बेड़िया बाटू। जा हमार बड़की जिज्जी, वही चक्की के आटा तुहू खाइल, वही चक्की के आटा हमहू लोगन खाइला। न दखिनहो जिज्जी वतना जबरी बाटी, आ न हमही जबरी बाटी, आ न बूढ़े जबरी बाटी नी। आ तू केतना खाइलू हमार बड़की जिज्जी कि एतना मोटाए भैंसी होइ जाती बाटू? अपने तोरा जौन भैंसिया पालली बने, एतनी हाथी असन नाई होई। जान लिहू भतार काटियो, अब्बे अगर ज्यादा बोलबू न त अब्बे जुल्फिया यही नोची नोची पटकी पटकी मारबे। हाँ, ये देखिए तोहरे भतारे कमाई खाइला भतार काटियो, हाँ? सौकेरे सौकेरे हमार मोटापा दुबरावा निहारत बाटू। त तू के होइलू हमार बड़की जीजी, हमारे जुल्फी निहारे वाली? बाल छाटे को तो बाल छाटू, आ नहीं त हम चलत बाटी अपने झिनकुआ पप्पा के खाना लेके, त अपन जौन मन कहे तौन यही करू, समझली? अकेला लगा लगा बालू, अकेला धरा धरा बालू। हम तो चलत बाटी अपने झिनकुआ के पप्पा के खाना लेके, तोर त जंगरा जरी गयल बाय, तोरे हथवा में घुन लगी गयल बाय, कहियो रोटी न बहिनी पोवई के कहा, खाली दाल भात उसिन के धई देले। अब का करी, हमार मर्दी मर्दा बाटा, बगैर रोटी के चलही वाली नाई बाटा बहिनी लोगन। अपन जात बाटी गरमे गरमे रोटी बोइब, ओकरे बाद अपने झिनकुआ के पप्पा के लेके जाब। का करी बहिनी लोगन, वतना त हम सुतत बैठत कमावा कै नाई ते, लेकिन तिया हमार तबलवा पेटवा जवन बाय, मुगुरिया बैठ के अटवा समही नाई देत, बिचवा में पेटवा आई जाला, तबे नाई बहिनी कै मिलत। का करी, जाए दे, हमहू लइके जात बाटी दलिए भात। का करी, बैठ के सानी नाई पाई बेटवा हम। ए, देख लिया बहिनी लोगन, पीसी कूटी पोई के इनके भतारे के खियाइब, आ इनकर भतारी हमें तनको गुनबे नाई करत है कौनो वर में, त का करब बहिनी लोगन? जैसे यहाँ लोगन अगवा अगवा करिहे पीछा पीछा, त वैसे हमहू करब। अब बतावा हमार बहिनी लोगन, सथवे में हम बलाई छटाई, आ सथवे में हम गोरू चौवन के देखी, आ सथवे में बहिनी हम गोबर पथाई, आ सथवे में बहिनी हम खेते बारी जाई, त सथवे में मोटकी भैंसिया नाई कही कि खनवा बनवाई ले, आ खनवा त हमें बहिनी अकेला बनावे के पड़ाला। त जैसे हमरे बहिनी आवाला, आ वैसे अरुआ भसुआ उरेह के धाई देला। का करी बहिनी? अच्छा सुनती है ललकी, दूधवा वाला बल्टवा धोई दिहे, आ दूधवा दुही के डेरिया पे पठवाई दिहे। देख लू बहिनी महारानी के, जात जात आर्डर थोप गईनी। का हमार जाने मन, जब तक हम तुहें देख नाई लेइत, तब तक हमरे दिला करेजवा में चैन नाई मिलत। का बताई, तू एतना हमरे तन मन में छाई गइल बाटू, बगैर तोहरे के हमार साँझ बिहान नाई होत। अब हम का बताई हमार करेजा हो, एतना हम तोहसे प्यार करीला, बगैर तोहरे के जियल नाई जात बा। अब हाय देखत बाटा चारे वर फूल सरसों हरियाली लीहे बाय, अब वैसे हमरो मना हरियात बाय। तोहर गोड़वा पिराए त नाई लागल, अपने गोड़वा पे बैठाए बाटा हम्मे। तू एतना प्यार करला कि भुई हम्मे नाई बैठे देत बाटा, कहीं हमार सड़िया गंदी न होई जाए। चला तब हमहू तोहसे वतने प्यार करीला। ई तू का बोलती बाटू? हमार गोड़वा पिराए लगी? एतनी हल्लुक पतई अस बाटू, तुहें तो हम दिना रतिया अपने गोड़वा पे बैठौले रही, हमार गोड़वा नाई पिराई। ए बड़ू जनी, अब चलत बाटी, अब प्यार मोहब्बत बहुत होई गेल। अब भैंसिया के आवे वाली तुहे खाना लइके टाइम होई गेल। अब भैंसिया के के समझावे, पहिले मलाई के हम तुहे खियाए पियाए देइला, तबे नाई मोटकनवा के हथवा खाता। तुहू जवनी बाटू, जवन तोहरे हाथे में सवाद बा, उ मोटकी भैंसिया के हाथे में सवाद मिली हो? कहियो नाई मिली उ सवाद जवन हथवा में तोहरे रहाला। अपने हथवा से हमें खनवा उठाए उठाए खियावैलू, अरे डबल सवाद होई जाला खनवा के। तबे हम बहिनी लोगन सोची, एतनी बेर हमार झिनकुआ के पप्पा में एतना बदलाव कहाँ से आई गल बाय? न हमसे बोलतै, न हमसे बतियावतै, न हमरे साथे खाना खातै, न हमार बनावल खाएन। दुई चार कवर खइहें, उठाई के थरिया फेंक दिहें, कहिहें निका नाई बनल बाय। आ हम केतनो बघारी बनाई के लइके आइला। हाँ बहिनी लोगन, आज पहिले हम कुल बात सुनि लेई, ओकरे बाद अब्बे माई मामन के कुटाई चालू। आ आज बहिनी यही मड़ई में माई मामन के मार के टांग देब। ये देखि लिया, हमरे साथे गद्दारी करत बा दहिजरा का पूत बनवरिया, एकर काव कहूँ। तुहे कहिए से कहत बाटी, मोटकनवा के तलाक दे दे, तलाक दे दे, तलाक दे के हमसे शादी रचाए लिया। तू हमार बाती नाई मानत बाटा। अगर हमार बाती नाई मानबा त बिहान से हम तोहसे मिले उले नाई आइबे। हाँ नहीं ते बतावल वैसे पूरा गाँव में अब गुनगुनाहटी होवे लगली बाय कि दखिनहिया बनवारी के पसंद करैले। ए बहिनी, ई खाना वाना तेल लेवे जाए, अब बहिन हमें के खाना में खियाई? ले बनवरिया, तोरा धो होय, तोरा नास निर्बस होय, दहिजरा का पूत। ये देखि ले, हमरे साथे गद्दारी रे, आ कोहो माई करौ छो, आ तुहे हमरे मरद मिलल बा पूरा गाँव भर में, हमरे घर बिगाड़े के रहि गल रहल भतार काटियो। का रे बनवरिया, ये करौछिया में का देखले रे तै, आ? के के पसंद करत बाटे? गाँव भर के मनई के देखि के एकर राह बरावे ने, आ त करौछी के अपने गोड़े पे बैठाई के प्यार करत बाटे, आ? आज तो तोर ऊ हालत करब ने, गौवा वाले पहचान ही नाई पइहें। आज हम जानी ला रंगे हाथे पकड़ पवले बाटी माई मामन के। ए मोटकनवा भैंसिया, दखिनाही के कुछ बोले मती, एतनी नीक लागै नी हमें, काहे न हमार बियाह रचाई देती दखिनाही के साथे, आ तहूँ कौनो दूसरे के साथे बियाह कइ लेती। का रे बनवरिया, बियाह शादी कौनो गुड्डी गुड्डा के खेल बा का? जब चाहा जेकरे साथे कइ लिया, आ जब चाहा तोरी दिया। ए छिनकुआ का पप्पा, हमें ऐसन तैसन मेहरारू मत समझिहा। हाँ, हम सीता सती नारी बाटी। का रे करौछिया, तै मुँह बाई के का ताकत बाटी, तहूँ के देव का लात के परसाद देबो, दोनहुन के कुटाई करबो आजू। अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ दा हमार बड़की जिज्जी, गलती होई गई, आज के बाद ऐसन गलती नाई होई हमार बड़की जिज्जी। का करी हमार बड़की जिज्जी, हमार मर्दा दहिजरा का पूती आज कै साल से परदेस छाए बाय, अउते नाई बाय त का करी हमार बड़की जिज्जी? त तू भतार काटियो, हमरे मरदे पे, हमरे भतारे पे डोरा डरबू? आ तोहार भतार नाई आवत बाय त अपने भतारे के जाए नाई पावत बाटू परदेस। लिया झिनकुआ पप्पा, एक दुई लाती अवर लिया। लिया झिनकुआ का पप्पा, एक दुई लाती औरो लिया। हे देख लिया, मर्दे तो ऐसे मारे के नाई चाही, लेकिन त मर्दे कुहे करमवे बाय, बगैर लाते से मार खैले मर्द सुधरही मन का नाई बाय, दहिजरा का पूते। एतना बहिनी हमार मर्दा निलायक होई गयल बाय कि अब हम का बताई, गौवा भर के मेहररुअन के साथे पकड़ाला। इहो हमार बहिनी लोगन कौनो जोर जबरदस्ती से बियाह नाई भयल रहल हवे। इहे दहिजरा का पूते गयल रहल, देख के पसंद कई के हमसे बियाह कइले बाय। आ तौन पे देखा ई हाली बाय। तबो से हम मोट रहनी बहिनी, आज हम नए बात पे नाई मोटायल बाटी। एकरे घर के खनवा पियनवा खाए के हम नाई मोटायल बाटी, समझलू? लेकिन त का हम बताई एके। पता न कान के ओने फुटही आँखी बड़ू जने तुहे पसंद कई के बियाह के लाइनन, पता न कान का तोहरे में देखन। हाँ, हाँ, भतार काटियो, अब तो तुहे पसंद कइले बाटे ने, आवा, आवा, हमरे मर्द पे रास बैठी जा भतार काटियो। उ तैयार हो त काहे न कइले बे, रास बैठी जाबे। हम तैयार हई दखिनाही, मोटकनवा केतनो मारी नाई, लेकिन त हमार तोहर प्यार नाई छोड़ाए पाई। अच्छा झिनकुआ के पप्पा, ई बात बाय, अब जब जनवा से तुहे खतम कै नाई बने, तब वहाँ से आया प्यार करे, करिहा दोनों जने प्यार, प्यार, प्यार वहीं से। हाँ झिनकुआ के पप्पा, अब त मुड़ी मुड़िया धई के ऐंठ देबे। तू हमार नाहीं होबा त हम केहू का होवाई देब नाई। हाँ, इहो जानी लिहा। हे, हे मेहरारू, हमरे यहाँ अगवा तू का करती हो बैठ के? हम तुहे नाई जानिते। का बड़ू जनी, अब हमें पलाई के तू अब हमही के नाई पहचानत बाटा? जब हमार मरदा तोके साफ साफ मना कई देहने कि हम तोके नाई पहचानित, तब काहे त हमरे मरदा के पीछे परली बाटी? जाति नाई हई भतार काटी, नहीं ती अब्बे ऊ गिराए गिराए मारब ने, तोके पहचानी नाई के पाई पूरा गौवा टोलवा मोहल्ला मन के मनई। जा बड़ू जने, यह गहे अपने जान पे बनियाल तो बदलि गइले ने। हमें तोहसे बिल्कुल उम्मीद नाई रहल है। आज ही मटकनवा हमार जान मारी मारी के लई लेती ने, तबो हम तुहे छोड़ित नाई। आ तुहे अपने जान पे बनियाल तो हमार साथ छोड़ि देहला। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।